कहो बप्पा, तुम्हें सावधानी कहन, जात जात बलाए कहन कि बप्पा हो, सींक वाली झाड़ू ना लइके आयो, तू फूल वाली झाड़ू लइके आयो, लेकिन तू पता नहीं कहाँ मति भंग भय हो, दिमाग चले चला गए है, तोरे कुछ होश फिकिर है, हैं? बाप होई के तू दुश्मनी अदा करे में लपटियान हो, साफ है साफ हमरे साथे और कुछ नहीं है। ए झोंकू, लिमिट में बोलो, आवाज नीचे कर लियो। आई तोहार बाप होई हम बाप, यह कह हुरा बर्दाश्त नहीं कर पाबो भाई, बुढ़ान नहीं हन। सींक वाली झाड़ू सस्ती होत है, जाने कि नहीं जाने? मन का करे हम 100 रुपया खर्च करी, जब 40-50 रुपया में काम हो जात है। तुम्हें कमाए धमाए के चौनी है ये नहीं, खाली हुकुम डलाओ घरे बैठ के। तोरे पीठी तो परक नहीं है, सींक वाली झाड़ू या कई ठो सटाक से जहाँ परी पीठी अपना, तहाँ मनई हो जाबो। झेलक तो हम्मे है, तोरे 30-40 रुपए के चक्कर में हमार पीठ देख लेवा के, देखा आए के, एकदम झट्ठा पड़ गए झाड़ू परत परत। नाटक बतवा चलत नहीं, यही कहे ना कि तू ना जाओ बाजारे, हम जाब अपने हिसाब से सामान ले आई। एक जने हमरे ससुर हैं बौरहा मति भंग, वह स्टील का बेलना दे दे हैं। अब एक तू, तुमसे समझावत थक गए कि बप्पा हो सींक वाली झाड़ू न लेके आए हो अब घर में, लेकिन तू कुछ समझे तैयार नहीं हो। कुछ चीजिया तुमसे बताई है चाहत हो। ना ना झोंकू बेटवा, राम और राम गौ किरिया खाए कहित है, एकदम यह बारे में हम सोचबे न किहन रहा आज तक। पतोहिया मारत है तुम्हें, उहो झाड़ू से। ई तो बहुत ज्यादा गलत है। यस है कि एक काम करो तू, उ झाड़ू ले जाओ, वापस कर आओ, और ओकरे बाद तू जवन तुहें झाड़ू हलुक लागे, तवन खरीद के लेके चला आओ भैया, गलती होइ गए हमसे। का वापस के आई वा काम? एक झाड़ू परा सटाक से, तब तो भाग के आए न है, आए? तुहें बिल्कुल होश चेत कुछ रहता ही नहीं है। मारे बैठ के मामलेदारी करबो तो समझाओ तो ना तोरे समझ में नहीं आवत। तुहें नहीं पता जुग जमाना कहाँ से कहाँ चला गया है। फूल झाड़ू होत तो कम से कम कम लागत। देख लियो पिठिया पर छप गया है एक झाड़ू पर। अब वापस वापस के कौनो खेला नहीं है। यह जाने रहो कि जिंदगी जहन्नुम हो गया है हमार। त झोंकू भैया गुड़ खाए गुलगुला से परहेज करे। बियाहवा खत्ती एतना तू ऊक बीक भय रहे हो, बियाहवा नाई हुअत है, नाई हुअत है। अब बियाहवा होइ जाए तो एका कुल झेलक आदत डाल लियो भैया। अबहीं 2-4 महीना साल खान तुहें तकलीफ होई, ओकरे बाद आदत बन जाई एका कुल सहै झेलै के। वैसे एक बात बताओ, हमें काहे क मारपीट हुअत है, काहे क मारत हिय, ओकर कारण जानब बहुत ज्यादा जरूरी है। कारण जानो तो वमहन सुधार कर डारो, मार खाए के नौबतिये ना आवे। बाय काका, कुछ पता नाहीं है ओकरे मूड़ के, कब उ कौने बात पर रिसीव पर जाए, पूछत पछोरत कुछ हइये नाहीं काका। खाना खात रहन, तरकारी में थोड़ा नून तेज रहा, उहै कहि दिहन कि तरकरिया में नून तेज है, यही खातिर बैठते मारी से एक झाड़ू सटाक देनी। का बताई तुहें, चुरकिया तक एकदम टनटनाए उठा देहिया भर हमार। झोंकू भैया, यस है, अनुभव के कमी से सारा ई कुल खेला होत है। अनुभव नाहीं है तुहें, हमसे अनुभव ले लियो। तरकारी, दाल, भात, रोटी चाहे जस बना होए, चाहे निछान नोनवे महन होए, लेकिन तू कह दो एकदम पनीर बनी है, एकदम कढ़ाई पनीर, जबरदस्त। कब्बो शिकवा शिकायत करबे न करो, चाहे जौन बनाए दे दिए। हम तो कही थे जो कोयर भूसा चलाए दिए तो उहो तू खाए फेंट रहा हो। समझो कि नाहीं समझो? एक आदत तो यका सुधार करो। दूसरा, मेहरारू जवन कहे उहे सही है। जब गाय का भैंस कह दिए तो कह दो, "हाँ, ई भैंसिए होए, ई पता नाहीं कैसे उज्जर होइ गए, भैंस रही पहिलन से।" जानो, अगर उ कह दिए कि हाथी उड़त है तो कह दो, "हाँ, कलिहाँ तरवा बैठी रही।" समझो कि नाहीं समझो? यका कुल तुहें अनुभव इकट्ठा करे में वही टाइम लागी। और जब तक टाइम लागी, तब तक एकदम तू गाय होइ जाओ, गाय। खाली दूध दिए जानो, एकरे अलावा कुछ जनबे न करो, तब तू बच जाबो। और जवन कुछ न जानत हो, तवन चलाओ हमरे लगे, 2 घंटा तुम्हें रोज ट्रेंड कर दी एकदम से। बस ई मार खाए वाला एकदम पचरे वराई जाए, जानो कि नहीं? हाँ भैया चिरौंजी, लड़का हमार एकदम जूझत है, तबे दुबरान जात है। मने बताओ, इतना बढ़िया एकर दिया रही, जब से बियाहवा भय है, आज 6 महीना के दिन बीत गए, ये घटते जात है। हम तो कही तो 2-4-6 किलो घट गए हुई। अब तोहरन सब कुछ जुगत लगाओ, यन्हे समझाओ बुझाओ भैया, नाहीं तो ये एकदम कही तो इनका देहिया चापर हो जाई हो। हालो न तबलदार, हमरे लोग कुछ लगाई थे जुगाड़। झोंकू यस है कि दुपहरिया, संझा, सबेरे जब तुहें समय मिले, चला आवा करो, वहीं बैठा जाई पिपरे के तरे, तो तुहें कुल हमरे सब आपन अनुभव दे दीन जाई। ई मार पीट के नौबतिये ना आई, तू एकदम चिंता न करो। अबहीं तो भैया तुहें झेले झंखे कुछ परी, हाथी पलबो तब टायरा का इंतजाम करे के परी, उहे हाल जानो।